दोहई सरकार की, बचाए लो, बचाए लो, अरे दोहई सरकार की, अरे प्रधान जी बचाए लो, नहीं मर जाब। अरे, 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 ऐसे कैसे मर जाबा, हाँ? अरे कंपेलू प्रधान के गांव में आई है, हाँ? कंपेलू प्रधान जब तक जिंदा है, एक एक मनई के, हाँ, बाल बांका ना होए देही। उठा पहले, खड़ा हो, हाँ, तोहार यार कहत ही तू। ए कलुआ, कहाँ मर गया सब कस्टमरवन बे, हैं? बड़के पप्पा, कस्टमर हवैं, कष्ट से जब मरत रहथिन, वही के नाम है कस्टमर। हाँ। और ग्राहक केका कहथिन? बड़के पप्पा, ग्राहक ओका कहथिन, जेकरे धन में ग्रहण लगा होए और दूसरे जगह जाए के हार जाए, ओका कहथिन। हाँ, ग्राहक, हक, हक, हक। वाह रे कल्लू, तो वाह, तोरे जैसा चूतिया आज तक दूसर केहू ना बनाए पाए। हम कहत रहे कि कस्टमरवन कहाँ चला गए बे, आजकल ये होता नहीं आए। बताओ, धान उन कटी गो भी ना है कि चली, धान उन बेच के बढ़िया समोसा मोसा खाई गरम गरम, हैं? अरे यहीं, यहीं, हाँ, अब ठंडी लागी ना, वहाँ कहती ठिकवा बा, हाँ, तो चखना बरे यहीं, यहीं। और हाँ, तनी तीखे समोसा बनायो। ए भैया, हमार हर बिजनेस फेल हो चुका बा, हाँ? बड़े मुश्किल से पैसा वैसा जुटिया के बिजनेस करत है समोसा। हाँ, ये हो चाहिए, हर बार समोसा फेल हो जात है, तोरन कहब करत है। अरे यार, तोहार तो हमेशा फाटत रहत है हर धंधवई में। काहे ना फाटा यार, सारा जमा पूंजी लगाई देते, का करी, हाँ? हम ही ना, हाँ, तोहार लुटाई दे पूरा। का हो? अरे यार, हमार कहे के मतलब है, तोहार धंधा चला दे बस, और का। हाँ, अब वही देखा, वही ऐसा गोहराउब, ऐसा स्कीम लगाउब ना, देख लियो। हाँ, पैसा ही पैसा, ऐसे बारिश हो जाए, बारिश। हाँ, पैसा ऐसे थाम ना पउबा, गिन ना पउबा, समझो? तो भैया, मशीन ले आवे परे, गिनाए परे। ए मर्दवा यार, हम काहे बरे है? आओ भैया, आओ भैया, घरे गया मेहरारू से मारा, समोसा खा लो हमारा, पेट भर जाए तुम्हारा। ए कलुआ, ई का हुआ रे? चुप रहा यार, ये बोलावे की स्टाइल है, कस्टमर बोलावत है, ग्राहक बोलावत है। अब अपने ऊपर जिन लई जा, समझे कि नाहीं? तोहरे जैसा सब केहू नाहीं अपने मेहरारू से मार खाते हैं। ए, ए कलुआ, ए, फालतू बात बोले जिन, समझे कि नाहीं? ना ठीक होई ना। अरे, ई जिन सोचा, हमका नहीं पता, पूरे गाँव में पता बा। सार सुखवई होई, वही सब फैलाए रहत है। अरे चुगलखोर आदमी है, चुगलखोर। ओका सारे के दुकाने पे हिठा ही ना देब। सारे के मुर्दहा गड़ासी से काटब। ऐसा है, दुकान खोले हैं, दुकानदारी करा है, ये कसाई की दुकान नहीं खोले हैं कि यहाँ सबके काट डउबा, समझा कि नहीं? का रे कलुआ, का रे बनवारी भैया, तू पचे यहाँ का करता है, हाँ? लौकत ना बे, आन्हर हा का बे? चश्मा लगाया हा का? उतार। देखत ना या, यहाँ इतनी घास बा, वही हम लोग छीलत है। घास छोलत हा? ई उद्दुक बुद्दुक का लगाए रहत है यार तू लोग, जहाँ देखा वहीं, हाँ? जा ढेर के तीन पाँच मत कर। हाँ, देखत हा ना, समोसा के दुकान लगाए है। समोसा खाए खाए तो बोल, नहीं पतली गले से निकल। तोहरे जैसा कंजूसन के ये नाई बा, समझे कि नाई? हाँ। अरे यार, जब देखा तू लोग गरमाते ही रहत हो। सुखा काका, आवा, आवा, बैठा, बैठा, बैठा। कई समोसा देई? हाँ, बहे के कलुआ बात सही करे। कलुआ एकदम बिजनेसमैन वाला दिमाग लगावत है। अरे कल्लू बेटवा, बढ़िया से बस दू ठे समोसा लियाओ गरमा गरम। सीधा तोका सारे करहिया में ना डाल दे ही में। आ मुंह खोल, या देखा था? हाँ, या निकारा दही, अबे लाल होता ही बा, डायरेक्ट डाल दे मुंह ना में। बनवारी भैया तो हमेशा दुश्मनिये पे रहतिन यार, तब इनका एको धंधवई नहीं चलत। कलुआ एक आधा दू ठे समोसा दे, हाँ, कुकुर के खाए और पैसा ले निकले। हाँ, हमार खोपड़ी गरमान जात एकदम। हाँ, आज मर्डर हो जाए पक्का। ए यार, 20 बार कह दिया, समोसा के दुकान खोले, हाँ, कसाई के नहीं। जब देखा मारपीट करत रहत हो, हमका काहे बुलायो? ऐसा हम चला जाते हैं, दोनों जने लड़ के मर जा, आ जे बची हमका बताई दियो, हाँ? तो हम 112 फोन करके बुला लेब, लदवाई देबै। अरे यार कल्लू, तुहूँ अनपढ़ रह गया इनके साथे, वो 112 नहीं, 108 बोलावत है। हाँ, तो इतना दिमाग काम करत है, तब काहे लड़ता है? ले सुखे काका, एक समोसा। बड़ा मिर्चो के साथ एक समोसा मंगाए बा। वैसे कल्लू बेटवा, केहू माने या ना माने, लेकिन हम माने थे। तू भले पढ़ा लिखा नहीं है, लेकिन इनसे होशियार है। हाँ, इनसे नहीं कहा, इनके साथे जिन रहा, नहीं बर्बाद हो जाबे। अरे कल्लू, अरे चटनी वटनी नहीं दिए रहे हो यार। ऐसा है, टमाटर बहुत महंग हो गया बा, मिलत नहीं बा। हाँ, ये बरे एक समोसा में चटनी ना दे पाओ। एक बे यार पानी ले आओ, पानी नहीं रखे, 20 रुपया दे, बिसलरी दे। अच्छा है, रहे दे, हम घरे जाके पी लेबै। पैसा कितना भा? सुखे काका, तोहारे समोसा के पैसा है 20,000 रुपया। अरे बाप रे, का बे, तोर अलुइये के रहन ना समोसवा, हाँ? सोने के रहन का 20,000 के देता, हाँ? पगलाई गा है का, हाँ? पगलान हम नाई, पगलान तू है, समझे कि नाई? अच्छा, ई बताओ, कौने हिसाबे भवा? देखो, जवन तू समोसा खाया, ओमे आलू परी रही, और आलू, हाँ, अगर हम बोइत एक आलू, दुई आलू, तो ओमे तो ढेर सारा आलू होत, फिर ओका बोइत, फिर उ ढेर सारा आलू होत, तो ऐसे प्रक्रिया करित, तो 20,000 से ज्यादा जाता ही। हाँ, तो यह बरे उ आलू के कीमत जौन है 20,000, तो तोहार 20,000 भवा। अरे बाप रे, का रे कलुआ, बनवारी से तो तोका निक सोचत रहे, लेकिन तैं और चाय निकले, हाँ? अबे 5 रुपया का समोसा 20,000 का कैसे भवा? 1 रुपया ना देबे हम। ऐसा है सुखे काका, 20,000 तो देइन के पड़ी, चाहे जौन होइ जाए। हाँ, ऐसा है 1 रुपया ना देबे। चलो प्रधान के लगे पंचायत होई। हाँ, अरे तो चलता ना, डेरात के बा, चला। ऐसा है, हमहू चलब। हाँ, हाँ, दुनो जने चला। दुनो जने के कारनामा पूरा गांव जवार जानत है, प्रधानो जानत है। चला पंचायत होई। हाँ। ए, ए, भागत कहाँ है? भागत नाहीं है, चला प्रधान किहाँ पंचायत होई। चलो, चला आज पंचायते होई। जल्दी चल, नाहीं सुखवा भाग जाई। अरे दोहई सरकार की, बचाए लो, बचाए लो। अरे दोहई सरकार की, अरे प्रधान जी बचाए लो, नहीं मर जाब। अरे, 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 ऐसे कैसे मर जाबा, हाँ? अरे कंपेलू प्रधान के गांव में आए हैं, हाँ? कंपेलू प्रधान जब तक जिंदा है, एक एक मनई के, हाँ, बाल बांका ना होए देही। उठा पहले, खड़ा हो। हाँ, तोहार यार, कहत ही, तू यार चरणों में नहीं, हृदय में है तू लोग। अरे भवा का, पहले ये तो बताओ, हाँ, समस्या का है, माजरा का है, हाँ? ऐसे मर जाबा, ऐसे केहू मार डाई, हाँ? हाँ? केहू के पड़ी बा, हाँ? अपने मन का है का, हाँ? अरे कानून है, व्यवस्था है, बुलडोजर है, सब है। ऐसे केहू तोका बाल बांका कर दे, केहू छुई दे, अरे अंगुरी केहू छुआई दे तोका ना सुखे, हाँ, हमार तोहार दाँती काटे रोटी बा, हाँ, तो ओकर हम बुलडोजर के चलवा देब, सत्यानाश कर देब, उच्छिन्न करवा देब भाई। ये हमार नाम है कंपेलू प्रधान, देखत हा पीछे, हाँ, बाउंसर ले घूमी तो बाउंसर। समस्या का है, बतावा। प्रधान जी, बात ऐसे न है कि हमरे बड़ी भूख लगी रही, ये दुनो जने कल्लू बनवारी समोसा के दुकान खोले रहन, गए समोसा खावा एक ठो, और एक समोसा के ये लोग कहत हैं 20,000 देक पड़ी। हम गरीब मनई 20,000 कहाँ से ले आउब? अच्छा, अच्छा, तो ई कहानी है। ए, तू दुनो जने इधर आवा आगे। एक बात बताओ, एक समोसा खाएन त कौने मेल के समोसा के 20,000 रुपया लेता हो, हाँ? सोने चांदी हीरा जड़ा रहन का समोसा में तोरे, हाँ? ऐसा है ना प्रधान जी, 20,000 का समोसा कैसे आए, हम बतावत ही। तो विस्तार से बताओ। ऐसा ना है, जवन आलू हमें डावा रहे, हाँ, अगर उ आलू बोई देत, हाँ, तो ओसे इतना आलू होतई, हाँ, कि 20,000 से ज्यादा कमाई ले, हाँ, तो उ आलू एक गैन खाई, तो उ आलू के दाम भवा 20,000, तो 20,000 हमें दे दो बस, और बाकी हम कुछ नहीं जाने। हाँ। एकदम करेक्ट, सही बात बोले कलुआ। अगर उ आलू बोआ जात, हाँ, तो 20,000 का 20 लाखों कमाई सके हम लोग, हाँ, धीरे धीरे कह के। अच्छा, अच्छा, तो ई माजरा है तोहार लोगन के, ई समस्या है। तो भैया, ए पर तो विचार करे पड़े। ऐसा है, एकर कल होई, हाँ, कल होई समस्या का निदान। कल आवा तू लोग सब रहा रही, हाँ। चलो बड़के पापा, कल फैसला होई, अब फैसला हमरे पक्ष में आई। और का यार, हाँ, हमरे लोग के पक्ष में होबे करी, हाँ, नियाव से बोलत ही। अरे प्रधान जी, का करत हो, बहुत गरीब मनई है। ऐसा है, तू जा यार, कल फैसला होई, हाँ। फैसला हमरे मोर होई। अरे बस चुप्पे रहो, 20,000 देक परी बस। हाँ, अगर ना दिया तो तोहार खेत जौन बा गहने रख लेब, इहो समझ लियो। तब का? अरे प्रधान जी, कहाँ गया? आवा, फैसला सुनावा। हाँ, पंचायत शुरू की जाए। अरे प्रधान जी, आज बड़ा देर कर दियो, हाँ? जबकि रोज टाइम के हिसाबे से अपन दरबार लगाई लेत रहो, हाँ? जे केहू मनई आवे दुखिया ओकर अपन, हाँ? बतावा, जन सेवा करे के रहन, हाँ? जन सुनवाई वाला। अरे यार, का बताई ना, हाँ, वही है वो किनरवा जवन, हाँ, 5 बीघा खेतवा बा, हाँ, धनवा कट गया बा, जनते यहाँ गेहूं वहूं बोआत बा। हाँ, हाँ, प्रधान जी, गेहूं बोवे के रहन, तो उहे सारा गेहुआ चला गए भारे में भुजावे बरे। भारे में भुजावे बरे? का प्रधान पगलान हा का? ए कल्लू, होश में बोले बेटवा। हाँ, हम प्रधान हई। प्रधान है चाहे जो, बुद्धि एक पैसा का नहीं बा। अरे यार, गेहूं बोवे के रहन तो भुजावे के का जरूरत है? हाँ, अगर गेहुआ भुजाए के अगर बोबे तो का जामे? ले ले बेटा तरकारी। अच्छा, अच्छा, ई बताओ कल्लू बेटवा, अगर भुजावा हुआ गेहूं न जाम सकत है, तो तोहार उबाला हुआ आलू कैसे जाम सकत है? लागत है ससुरवा आज फंसाए जबरदस्त। ई कलुआ, कलुआ कहे में आइए गए, डूब गए। बताओ, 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 मुहजिन बाओ, बताओ, बताओ। ए, दोहई सरकार की, बचाए लिहो, बहुत बढ़िया जुगाड़। नहीं प्रधान जी, ये लोग तो हमें मारे डावत रहन। अरे कहत है इनके लोग से पूरा गांव परेशान बा। ऐसा है, पूरा गांव के चर्चा बा कि इन लोग लुटहाई करत हिन। हाँ, इन लोगन एक नंबर के 420 हन। हाँ, सब पैतरा कई भयन। हाँ, तो यह बजे हमार हुकुम है, प्रधान के नियाव है कि इनका दुन्नो जने के कम से कम 5 महीना के लिए तड़ी पार कर दिया जात बा। नाही, कम से कम 5 साल करा। अरे नाही, नाही, अरे वोटवो देक बा ना, हाँ, 5 महीना बाद वोट परी, तो 5 महीना के लिए तड़ी पार करवावत है। हाँ, अबहीं दरोगा साहब के बुलावत है, इनका लोग के कानूनी कार्रवाई से गांव के बाहर फेंकवाई देत ही। अगर ढेर के तीन पाँच करही तो ये हमारे यहाँ ही, हाँ, लल्लू पंजू, हाँ, बाउंसर हैं, बहुत खतरनाक हैं, इनका टांग लइ जाही, हाँ, यो समझ ले। तो हम नहीं चाहत कि हम आपन बल आजमाई, हाँ, आपन बल दिखाई, प्रधानी नहीं दिखावे चाहत, कानूनी तरीके से, हाँ, चालू पांडे के बुलाए के, हाँ, एक ठुनु स्टाम्प पेपर मुचालिका लिखवाए के इनका दुनो जने के गांव के बहरे करवावत है। और हमार और सुखे का समय खराब करे के वजह से सरकारी हिसाब से 5000 के जुर्माना लगावत है। अरे प्रधान जी, जाए दे, गलती होइ गई, अब ना करब ऐसे। ना, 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 तू लोग बहुत वो है, अति करे हा। बस पंचायत समाप्त। लल्लू पंजू। हाँ, हाँ, प्रधान जी। हमार कौनो मीटिंग रही ना? हाँ, हाँ, चपड़गंजू विधायक के साथे रही है। अरे तो का भवा? अरे आधा घंटा बाकी है, चलो स्कॉर्पियो में बैठा चली। अरे यार, अउबे। और बेच ले समोसा, ले, पंगा लिए ना, नंगा करवा दिया। अरे रुक बे, रुक, रुक, ए कालीचरण रुक, ये ससुरवा फंसाए हमका। ए सुखे, माफ कर दे भाई, आया चाय पकौड़ी खा ले, तोर भौजी बहुत बढ़िया बनावत है। अब चला जा तू 5 महीना के लिए गांव से बहरे, तब हम वहीं रहबई। भौजी के हाथे पकौड़ी रोज खाबे, खनवो खाबे।